एसो हमार भूखा रहे के मन नाहीं रहा जिज्जी। ये सोचत रहे अगले साल उठाइब, लेकिन बूढ़ा अब की बहुत शौकियान नहीं हमारी, उठाओ, भूखी रहे के बा, भूखी रहे के बा। हम कहेन चलो भाई, तोहरो बतिया मान ली। अरे तो का बे, उठाई लियो, छठी मैया के बरत हुए, मारे इतना नीक लागत है, कहूँ पता त चलते भूखा पियासा। उ तो हइये है जिज्जी, बकिर भूखा पियासा रहो तो काम वाम नाई करे के परत तो ठीक रहत है। जितना कमवा रोज रहत है उतना भूखा पियासा रहो तबो उतने कमवा करे के परत है। हाँ रे बहिनी, कमवा के नाते तो बुझाबे करत है, नाई बस कहूँ पता थोरो चलत है। बकिर काहे काम करब, बूढ़ा तो अबकी अपने बिटिया के बोलैले ही, कहत रही तीनों जनी अपन भूखी रहियो और बोलाई लेती बच्ची के, हम काम धाम करी। हमरे सबके ये भीतरी करे के बाटे, बहरे नाई, ये ठोकवा ओकवा बनावे के बा और भीतरी जौन पकवान बनावे के होई, वो बनावे के काम बा हमरे सबके खाली। अरे जिज्जी, कुल तो बनौते नीक लागत है, बहरवा ना जाए के परे करे। अरे हमार बहिनी, अब का बनत है? पहिले रहा है चार पाँच ढकिया बने, पूरे भिन्नही जैसे हुए तैसे पूरे गांव भर में बांट जाए। एक जगह ही कुल मेहरारू मिलके पूजा पाठ करत रही, नहाए धोवे, इतना नीक लागे। अब सब अपने अपने छत पे बनवाए लिए बा, वहीं सब करत है पूजा पाठ। हाँ तो का करे बा जिज्जी, हमरे तीन जनी तो खुदे है ही। अरे उ तो ठीक बा ललका, लेकिन अब बहुत जनी रहत ही तब तनिका ज्यादा नीक लागत है। हाँ जिज्जी, अब सब चारों ओर मनावे लाग है, कोनो ई नाई जरूरी बा कि खाली अपने हियाँ मनाई जात है। हाँ जिज्जी, छठी मैया में इतनी शक्ति हइये है कि जवन मांगो तवन पूरा होइ जात है, तो सब ई मारे रहत है। यही मारे पिंकी के बापे से हम कहत रहे हैं कि का बोलत है कि दिवाली में चला आओ, कहीं नाई दिवाली में नाई, अब छठी माई। हाँ ठीक कीन, कहत रहीन, बकिर इतना भीड़ ट्रेनवा में, जेही के देखो तेही सब अपने छठ मनावे जात बा अपने अपने घरे। अरे दादा, दूरवा क तो बतिये छोड़ो, बजरिया में देखी हुई कितनी की भीड़ लाग रहा है, काव काव नाई बिकत रहा है। अरे हमार जिज्जी, अरे राम, वो सिंगड़वा 80 रुपया किलो दियत रहा है दादा। अरे हम कहन तनिका लेवे वाला भाव बताओ। अरे हमार जिज्जी ऐंठे रहा दहिजरा क पूत, कहत रहा कि लेवे के लियो, नहीं हमार टाइम ना बेकार करो, गहकी हमरे बहुत आवत है दुकानी पे, भीड़ ना लगाओ, लेवे के हो तो ले लियो। कवन रहा एक भगवती हंगा के लेके जाए, एक तो महंग दियत रहा, दूसरे ऐंठत रहा है। गए रहे नमू सजोग बजारे, वो ठोकौआ बनावे वाला, का बोलत है, सचवा खराब होइ गया, हम कहन जाई नवा ले आई, अबहिन लगाए हुई है कुल। मारी महक महक करत रहा है, हई हेतने के बा, हऊ हेतने के बा है। हम कहन हे सुनो, और ढेर बकवास ना करो हमसे, ढंग से पैसा लगाई लियो, यही हमरे सबके जमीनी में तो दुकान खोले हो, जानो। लइके दुई ठो झोरा चली आई है दुकान लगावे, हम कहन जेतना ई दुकान लाग बाटे कुल, ई हमरे पूरे गाँव के जमीन हुए, समझो। कस के टाइट बोले हैं, कहिन अच्छा साहब जौन तुहे लेवे के हो तन ले लियो, हम कहन हाँ अब ठीक बा। अच्छा एतने के रहत है जिज्जी, कौनो सामान ही नाई बा कि मिले ना बजारे में। अरे हमार बहिनी, अब कमाए के ये कुल धंधा होई गए बा। कौनो जो त्योहार आवत है तो मनई पहिले से ओकर व्यवस्था करे रहत हिन कि हई त्योहार आवत बा, हई अपन दुकान लगावे के बाटे। का करे अब सब, एक मेला बारात नहीं कि दूसर मेला के तैयारी करे लागत हिन। अच्छा हे जिज्जी, चलो राम जाने नहीं बूढ़ा आइ जइहें तो वे चर्चा चर्चा करिहें। चलो अब इन ढकिया मौनी कुल सजावे के बचा बाय, बन गए हो तो चलो चला जाए। नाई जिज्जी, आज बूढ़ा कुछ नहीं बोली है, आज एकदम खुश है, हमरे सब भूखा है। नहीं नहीं, खुश ही तो आज खुश रहे दियो भाई। नहीं जिज्जी, चलो ठोकउआ में ज्यादा टाइम लागत है, चलो बनाई लेवा जाए, तब ओकर बाद तैयार हुआ जाए। उगा हे सूरज देव भेले भिनसरवा, अरग के रे बिरवा, पूजन के रे बिरवा हो। बड़की पुकारे देवे दुनो कर जोरवा, अरग के रे बिरवा, पूजन के रे बिरवा रे हो। उगा हे सूरज देव भेल भिनसरवा, अरग के रे बिरवा, पूजन के रे बिरवा रे हो। अन्हरा पुकारे देवे दुनो के रे जोरवा, अरग के रे बिरवा, पूजन के रे बिरवा। बझनी पुकारे देवे दुनो कर जोरवा, अरग के रे बिरवा, पूजन के रे बिरवा हो। निर्धन पुकारे देवे दुनो के रे जोरवा, अरग के रे बिरवा, पूजन के रे बिरवा हो। उगा हे सूरज देव भेल भिनसरवा, हो, छठी मैया की जय हो। हरदम आपन कृपा दृष्टि पशु परिवार सब पे बनाए रखियो माता रानी। हाँ माता रानी, लड़के बच्चे सब पे आपन आशीर्वाद बनाए रखियो। जय हो छठी मैया की जय। छठी मैया, इतना नीक लागत है त्योहार, ये मन कहत है कि तीन रोज नाई, साल ही भर ऐसे बना रहे। हाँ जिज्जी, कितना नीक लागत बा, देखो पूरे घटवा पे मार मेहरारू सब भरी हैं। हाँ जिज्जी, इतना नीक लागत बा, या मन कहत है घरे दुआरे जाबन करे। अरे तू नाई जाबू तो और सब तो जाबे करी। नाई जिज्जी, फुरे मजाक नाई, मन कहत बा कि यहाँ से जाई ना घरे। जाएक तो हमरो मन नाई कहत बा, बकिर जाएक तो परबे करी। चलो एक दाईं जोर से बोलो छठी मैया की जय, जय। हे छठी मैया, भूल चूक कुल माफ किहो, अगले साल फिर श्रद्धा से आपका व्रत रहब फिर। हाँ छठी मैया, पशु प्राणी सबके बढ़िया से राख्यो, कौनो कष्ट ना हो, अगले साल फिरू हमहू रहब। हाँ छठी मैया, हमरो सब पे और जितना